जय श्री कृष्णा, राधे राधे, हर हर महादेव। और भैया, पहली होली राधा कृष्ण खेले रहन, जौन के उनकर प्रेम अमर बाटे। आज तक उनकरे प्रेम के बराबरी केहू कई नाय पायस। केतनो भी सब सोचेस ना, लेकिन उतना केहू नाय कई पायस। उ जितने, माने जितना उनका प्रेम अमर होइ गवा। त ई सबसे पहले होली वाला त्योहार ना उन्हीं के ऊपर प्रसिद्ध बाटे। त ऐसे ही आपन भी प्रेम बनाए के रखें, अपने जे भी बा सबके साथे घुल मिल के रहें, प्रेम से होली मनावें, खूब रंग लगावें और लगवावें एक दूसरे से और गले मिलें भैया। बहुत अच्छा लगत है। और जेकरे घरे गोझिया बनी रहे उहो खूब खाए, जेकरे घरे थोड़ा कम बनी रहे ना उहो खूब खाए। त हमार ढेर सारी शुभकामना और बधाई होली के। और आप सब भी हमें बधाई दें। होली बहुत ही अच्छा त्योहार है और बहुत भाग्य से ई वाला एक साल का दिन पूरा होइके फिर से त्योहार आवत है, सब खुशी से मनावत हैं। कौनो भी कमी होइ जात है जिंदगी में ना, त त्योहार भी उतने अच्छे से नाय मनौते इंसान, उतना एंजॉय नाय कर पौते। जब सब कुछ अच्छा रहत है, सब खुशी से रहत हैं, तबही कौनो भी त्योहारों में ना दुगुना खुशी मिलत है और अच्छा भी लगत है। त आपन सब एकदम मस्त से, एकदम अच्छे से मस्त रहें, स्वस्थ रहें और खूब होली जम के मनावें। जय श्री कृष्णा, राधे राधे, हैप्पी होली।